अरे, का करते हैं? अब का करे, तू दिन भर घूमे चला जात, सुबेरे सुबेरे आवा, कौनो काम ना बा तो यही करत है। गौनम रे गए रहे, पंचायत रही, बुलाए रहे। ये चला गए रहे, दरानी बटोर रहे ना, बच्चा खराब बात की सोच रहे थे, चल दे। चल धनवा काट ली, जो नदियो लगाए। चोराई कुछ काट ली, तबे पट्टा मिली, इतना मैं डाल दे, खाद डाल दे, गोबर, ई सब पूरा डाल दे, कहाँ मिलते? हाँ, चला तब काटे आई, चला। चल, ले। जल्दी जल्दी काट ले, इधर ये काट ले, जौन पका बाटे, इन्हें जगह जगह काट ले, किनारे कटबे, मालिक यहीं जान जइहीं, काट के जल्दी ले चल घरे। रेट हमर सुनी छाती फट जाई हो, दोसर से कटाला पैसा बच जाई हो। गोरी भाव खात बाड़ू कौने बाते के हो, गोरी भाव खात बाड़ू कौने बाते के हो, बोला का भाव बा धान काटे के हो, बोला का भाव बा धान काटे के हो, बोला का भाव बा धान काटे के हो। चल, होई के बाटे जाने। हाँ। बोझ बनाओ, नहीं तो ऐसा बोझ में लेके चल दी। चलो, चलो। हाँ, उठाओ ये, उठाओ। चलो, हो गया। चलो, बस। का बचवा? हाँ मालिक। तोहने धनवा कटबा कि न कटबा? हाँ मालिक, कटबे गए रहे, सबेरवा काटे गए रहे, इतनी टाइम में कहूँ अंते चला गए रहे। जल्दी काट ला, सब कट गया बाटे, तोहरे सब बाकी बा। हाँ। बस चक्कर में फंसा रही हम। चल थी मालिक, बस चलते ही थोड़ा आराम के निराय दे, 10 मिनट काम बस। वो तो चलते ही। दुल्हनिया कह सकत रहे, लिया चला गया होता, काट ले हो। ये खराब हो गया। चला जा, काटे जा, हम आवत है भाई, हाँ? चल रे। हाँ, चला ठीक बाटे, चलते ही हम खेतवे हो। Are you all my personal dreams? हंसुआ देख कहाँ धरे है लइया। Everything you know is in your mind. बचवा खाना बनवाई। बचवा, काट लेत गया? हाँ, हाँ, काट ले, ली राम के लेनिया आई, तो पीट ले, पता बाटे। अच्छा, ठीक, ठीक। काट ला, ओकरे बाद पीट लेत जा। आ कैसे करबा, हमरे बैठ, हम रहबे तब पीटबे, कैसे पीटबे? कैसे कहे मालिक? चला, हम बाहर आओ, तू तो चला पीटत जा, हम आ जाते हैं। हाँ? खेतवा में पीट, घरे खाने? ना, खेतवा में पीट ले, का घरे ले जाबा, हम आ जाओ। चल, लेनिया लेके, उसको खटी लेके पीट ले। हाँ, चल जाते हैं बच्चों, वहाँ आओ, वहाँ ना। चलो, पानी ठीक, ठीक, मालिक। ठीक। चलो। चल बस कर जाने, चल पीट दिए जाए। हंसियो कहाँ धरे? चल। Are you all my personal dreams? बड़ी दर्द करे मोर करिहैया। कान खोल के सुन लो। सुनावा, सुनावा। सुना ये बात मोर ननद के भैया, बड़ा दर्द मोर करे करिहैया। भोरे में धान ना पिटाई रजऊ, नैहरवे से चलता दवाई रजऊ। दई जौन है, ले जाए, नहीं तो मालिक आई जाए। हाँ, जाना था कि और आपन चीज थोड़ी ना है। वही बात है। चोरी वाला चीज है। कहाँ बा? आओ, आओ, आओ। No, no, no. आराम से आया। बहुत कैसे उठाई दिया, तो हम बहुत वजन बा। का बचवा? हाँ मालिक। पिटाई धनवा? हाँ, हाँ, धनवा पिटात बा। एका ओसाई लेता, ओकरे यहोरिया धनवा कम गिरे, का बचवा? Oh no! नाही, देखात होए मालिक तोहका। एक ही ओर देखात यार, एक ओर खाली खाली नजर आवत हो। हाँ, हाँ, ऐसे कौनो, अबे तो बाटे में आधे ज्यादा पिरोसा ही निकले। अरे हट, दुनो के सथवे पीटत ना। जल्दी ओसाइ ले, हाँ, हम जौन बाटे बैठा है हियाँ। हाँ मालिक। हाँ, एक ओसाइ से पहुँचाए दे हमरे घरे। अच्छा मालिक, हम तो ओसावत है, जाए तो बिस्कुट ले लूँ तो बहुत तेज प्यास लगी। तोहन प्यास लगी बा? हाँ, हाँ। अरे चल, हम जाके लेता हूँ, हाँ? चलो। तोहन जल्दी करा लेकिन देख के। हाँ, काहे कि मेरा जल्दी से वो जगह पे पहुँच जाए, हाँ? हाँ, चल ठीक। हाँ, बस बाबा, ओसाइ ले, हाँ? हाँ मालिक, ओसाइ ले। कितना आज धनवा? तीन तीन बोरिया आए बाटे, और तीन के भरे के बाटे, तीन चार भरे हैं। अच्छा, चल ठीक बा, हमार पहुँचाई दे, तब आपन लइ जाए। अच्छा, बिस्कुट लिया है? हाँ, लइ आए हैं। वह धरे है, वह गरीब बात है। दे तब मेहरारू पानी। मेहरारू को तोहरे सथवा हम लियाए जाबे, आ पानी पिवाए देबे, लइ जा लाद दे, जाहू तो हम चलते ही आगे आगे, हाँ? ठीक बा? बचवा, होई धनवा हमार? हाँ, हो मुनीम। चला भैया। चला, ठीक बा, लइ चला हमें, है ना? चला भैया। चला, चला मुनीम। हाँ, मुनीम बड़ा कंटासा लागत है। Are you all my personal dreams? भाई, वो छोटका जोहत रहे, आइ जाते, जो धनवा जौन चोराई धरे है, ओका उठा ले जाते। अच्छा, हलोरत रहो, तभी देख आवत। हाँ भैया। हाँ भैया। बाटे ओटे पे बात कुछ बचा उचा बा? हाँ भैया, तुम जोहते ही रहे। सबके? तो फोनवा करे होता भैया। मोबाइल रिचार्ज खरियाने में। अरे भैया, मोबाइल फोड़ के फेंक दे किनारे के। या तो मुंह तोहार भौजी का उठा ले जाओ। तब आवा जल्दी करबा की। आवा। अरे भैया, बहुत बढ़िया नीक काम करे आज ये राजा। अब तो साल भर खावा बैठ के। अरे भैया, तू तो बहुत बढ़िया करे हा हो। आवा, आवा, आवा।